साड़ी ले लो, नई नई डिजाइन वाली साड़ी, कढ़ाई वाली, सिंपल साड़ी, डिजाइन वाली साड़ी, नई नई डिजाइन, बनारसी साड़ी, सिल्क वाली साड़ी, ऑर्गेंजा साड़ी, ले लो साड़ी। अरे, साड़ी बिकाए आए बा। अरे ए ललकी, दखिनाही रे, अरे दौड़िया, दौड़िया, साड़ी वाले आए हैं। अरे जीजी, कहाँ आए हैं साड़ी वाले? वाह गोहरावत है, वाह लइके आवत है साइकिलिया पे लाद के, वाह। अरे हाँ तो बड़की जीजी, वाह मस्त मस्त साड़ी देखात बा, नए नए डिजाइन वाली। अरे हे ललकी, बिहान बसंत पंचमी हुए, पूड़ी उड़ी बनावे के बाटे और पूजा पाठ करे के बा, तो चल कहि दिया जाए बूढ़ा से खरीद दिए एक एक साड़ी अपने सबके ताई। हाँ बड़की जीजी, और देवतवन का तो चढ़े एक साड़ी, कहि दिया जाए अम्मा एक ठो देवतवन की ताई खरीद दिए और एक एक ठो अपने सबकी ताई खरीद दइहैं। हाँ, अब साल भर में पहली दाई पूजा होत बा, तो नई नई साड़ी पहिर के तबे न बनावा जाए खाना वाना। अरे दखिनही, पूजा पाठ तो जौन करे के बा कइ लिया जाए, आ सड़िया ले उठे ना, तो ऐसे ही शादी बियाह हमारे के नकचात बाटे, बढ़िया एक ठो सड़ियो मिल जाए पहिरे के ताई। तो बड़की जीजी का देर लगाए हो, गोहरावतू ना अम्मा का, नहीं बस सड़िया वाला चला जाए। अरे हे ललकी दखिनाही, तोन्हन नाय बलौत्या, तोन्हन बलौबा तो बुढ़िया ना बिगड़े। अब्बे हम बलाउब तो बुढ़िया कहे, ये सबके उ मुखिया भई रहा थिन, ये नहीं लहरका लगावा थिन, तबे वन्हन कहा थिन। हरदम हरदम बुढ़िया हमका ऐसे कहा है। वैसे बुढ़िया हमसे ज्यादा तोहरे दोनों जनी के मानत है। अरे नाही बड़की जीजी, ई तो खाली तोहार बहम हुए, न हमहिन का माने बुढ़िया, न तुहिन का माने, न छोटकिन का माने, जानो, मानत है खाली अपने बिटिया का। अरे बहिनी, ये अपने बूढ़े के नाय, सबके बूढ़े की है हाल बा। बिटिया से ज्यादा पतोह केहू नाय मानत, जानियो। लेकिन जब आपन काम निकारे के बा, तो बुढ़िया के तो सिफारिश करइन का परे। हाँ, बड़की जीजी सही कहती है। और जल्दी बलावा ना, अब चला जाए सड़िया वाला, तो यहीं ताक के रह जाबो। अम्मा, ए अम्मा, अम्मा हो, हिया अम्मा, हिया आवा। का बा मोटकी बड़े परियम से बलावती बा? का बा मोटका? हिया अम्मा, हिया आवा। अरे राम राम, यस बोलत यहाँ जैसे फूल झरत बाटे। हाँ, अबे झगड़ा करे खुद कहतिन, "बुढ़िया, ए बुढ़िया।" हमें लागत कौनो गर्जिन ब्या, तबे मोटकी इतना परियम से बोलत ब्या। अरे अम्मा, तू जल्दी ना, अबे। अरे मोरी माई हो, अब्बे हमरे मुँह से निकल जात कि साड़ी वाला आए बा। जा बड़की जीजी, अब्बे मरतू सब ममलवा चौपट कइ देती। का भाई मारी अम्मा, अम्मा के है यो? हाय गई अम्मा, हे अम्मा बैठा तब बताई। ले बैठ गयो, बताओ का भाई? हे अम्मा, बिहान बसंत पंचमियो तो हुए। हाँ हुए तो, पूजा उजा करे के बाटे। तीन चीज समकियरे नहाए धोए के बढ़िया से तैयारी कर लिया जाए। अरे तो अम्मा, तैयारी वैयारी तो हमरा सब कइ लेबे, साफ सफाई कुल कइ लेबे, लेकिन ई बतावा, का उहे पुरनकी साड़िया पहिर पहिर पूजा करब? हाँ, तो कौनो दिक्कत ही नाहीं ना, पुरान साड़ी पहिर के मनई पूजा करत है, छाटे धोए तो होबे करबू। अरे नाही अम्मा, हम सुने हई ना कि नई नई साड़ी पहिरे से लक्ष्मी माई या सरस्वती माई ज्यादा प्रसन्न हुआ थिन। हाँ, ई कौने पुराण में लिखा रहा मोटकी? अरे जीजी, पुराण में ना, हम सुने रहन है कहूँ। हाँ, तब अम्मा वा साड़िया वाला आए बाटे, एक साड़ी हमरी ताई ले दिया, एक ठो मझिली ताई, एक ठो छोटकी ताई, बढ़िया तीनों मिला नई नई साड़ी पहिर के और कुल भोजन वोजन बनावा जाए, पूजा पाठ जुहावा जाए और बढ़िया नई नई साड़ी पहिर के पूजा करा जाए, तो सरस्वती मैया खुश होइ जइहैं, लक्ष्मी मैया खुश होइ जइहैं, और तो और अम्मा घर का देवतवा कुल खुश होइ जइहैं। अच्छा, अजय त्योहार आवत है, तै त्योहार का तू सब जनी साड़िया त मांगा थियो। अबहीं चौथी आई रही अगले महीनवा में, तबो साड़ी मंगवाई रही हूँ। वहर करवा चौथी रही, दिवाली आई रही, दशहरा आई रहा, जय त्योहार आवे तै त्योहार पर साड़िया खरीदी तोहरे सब जनी की ताई। यस तो हमरे बेटवन का कुल कमैया तोहरे सबके साड़िया में चली जाए। कहत है, बिना मतलब का पैसा फुकावत हिन तीनों जनी। देखा बिट्टी, सास पतोह के बीच में बात होत बा तो तू बीच में ना बोला, जानियो। ये पहिले कूद पारा थी ना आई के, हैं, खजनी के अनका बलाई लिहिस। देहे ना माई, एक्को पैसा ना देहे। बहुत हरदम हरदम यही लाई दिया, होई लाई दिया, हरदम पैसा मांगत रहत सब जनी। काहे ना देहे, काहे ना देहे? आए है उ बड़ी। ई हुकुम जाए कि ना अपने ससुरारी में चलाई, हिया ना, जानी कि ना? नहीं तो। हैं, जब देखा तब टांग अड़ावत रहत हिन सास पतोह के बीचे में। इनका का जानी कौन खपड़ी पिराती बाटे, जैसे नहीं पैसा दिए के बाटे। अरे चुपाई मार तू बहिनी, बूढ़ा दियती है तो इनका ई हाल बाटे, कहूँ अपने जेब से निकरत तब काव करतीन। हे अम्मा, साफ साफ बताइ दिया था, साड़ी वाला आवत बा और तीनों जनी का एक एक साड़ी खरीद दिया, जाने रहियो। बिटिया वाली सुनबू तो फिर ठीक ना परे। काहे ना सुनिए बिटिया वाली, काहे ना सुनिए, आय? तू सब जनी बड़ी नहीं की है, इनके सबके वाली सुने। नहीं रे माई, खरीदे ना, देहे ना। काहे ना बिटिया वाली सुनी, काहे ना सुनी? आए है बड़ी सब जनी हुआँ से। जब देखा तब बिसाते आए तब दौरी चली अइहैं, हे अम्मा टिकुली खरीद दिया, सेंदूर खरीद दिया, यही खरीद दिया, वही खरीद दिया। जहिया जब कौनो फेरी वाला आवे तो लौट के जाए न पावे इनके सब जनी के मारा। हैं, पैसा फुकवावे पे लागी रहथिन। हाँ माँ, देखत ना है, बूढ़ा रोज रोज हमरे सबकी ताई बेसही बेसही दियती है, कुल चीज खरीद खरीद, एकदम मार तोहार पैसा वराई जात बा। उहे हमारी जान चौथी का आए रहा बिसाती, तो काव खरीदे नहीं बूढ़ा, 5 रुपए के सेंदूर खरीदे रहिन और 5-5 रुपए वाली पत्ता टिकुली खरीदे रहिन, और उहे 10 रुपए वाली नेल पालिश, कहिन एक डिब्बियन तीनों जनी चलाए लिहु काम। और का लेहे रहिन रे दखिनाही? और कुछ खरीदे रहिन? 5 रुपया का रंगना लेहे रहिन जीजी, 5 रुपया का रंगना। हाँ, वह 5 रुपया का रंगना लेहे रहे हो बूढ़ा। और का खरीद दे रही हूँ? कहत यह साड़ी लेहे रहन, चौथिया का साड़ी लेहे रहन। कब खरीदे रहू चौथिया का साड़िया? उ तो हम अपने नैहरे पाए रहन तो ब्लाउज सियाए ले रहन तो पहिरन है। हम तो अपने नैहरे में पाए रहन है, वह सियाए रहन, धरे रहन फरचाए। हम इनका कवन दे रही? हम तो कहिए से एक साड़ी धरे रहन शिव जी के, खरीदे कि ना खरीदे बूढ़ा, एक मारा शिव जी के धरे रहन, हमहू तो हमहू पहिर ले रहन। चुपाई मार के बूढ़ा पैसा निकाला और साड़ी खरीदा। अब बिटिया वाली करबू तो फिर ठीक ना परे, जाने रही। कौन साड़ी, कौन लहंगा? जब देखा तब इनका साड़ी लहंगा, साड़ी लहंगा, कुछ ना खरीदब बहिन। बहुत सही कहे अम्मा, खरीदे ना। हाँ, झूठे पैसा फुकावत हिन सब जनी। अच्छा, पैसा फुकाई थी हमरे सब, आए है बड़ी। और जब अपना जाए लागा थू, तब जौन खरीद खरीद बांधी बांधी दिया थी बूढ़ा, तब ना पैसा खत्म हुआ था। हे मोटका, जबान संभाल के बोलियो, तू हमरे बिटिया के बराबरी करबू, हैं? हमरे बिटिया खाई मस करबू? काहे न खरीद के दी अपनी, काहे न दी? तोरे डर के मारे? खाली बिटिया भाई तुहे देखात है बूढ़ा, हमरे सब ना देखाइत, हैं? हमरे सबका ना चाही कुछु? अले है तो हायो, घर दुआर, खेती बारी, गोरू बछरू, ले ले बैठी तो हायो, और का लेबू? हाँ, वह घर दुआर, खेती बारी, गोरू, जी भिलाई चाटी हमरे सब। अरे बहिनी, का जनी कौने घरे हमार दादा बियाह कई दीन, न खाए के सुख, न पहिरे के सुख, बस खाली है जगह जमींदारी देख लिया बस। कब्बो कौनो त्योहार आए त सुख से मनावे नाय मिलत कि सुख से कपड़ा लत्ता मिल जाए कि शौक सिंगार मिल जाए, कुछ नाय, कब्बो नाय अपने मन से कहे हैं खरीदे का, कहे अपन आए खरीदतीन। हाँ, हे देखा टिर्रा, का फलाने का नानी का, ये कुछ पौबे नाय करतीन। का दिया खरीद दिया थी, हैं? का खवाई दिया थी, हाँ? नाही मोटका, तू खाए के नाय पाऊ तू, बिना खाए फूल के तंदूरा भई है। खाए खाए मोटानी है, मोटाई के कोल्हू भई है मोटका, अब कहत यह खाइन का नाय पाई। यह कही कही तो बूढ़ा हमका तू खाए जाती है। हाँ, आधी देह हमार नाय रह गए। अपने नैहरे से आई रहन, तो जितना ब्लाउज रहा कुल एकदम कस जात रहा, सिलाई खोल खोल पहिरत रहन, लेकिन जब से तोहरे घरे रहे लागेन, कुल ब्लाउज एकदम ढक ढोला ना होइगा। हे बड़की जीजी, ओका कुल छोड़ा, पहले मेन मुद्दा पावा, मेन मुद्दा। हाँ बड़की जीजी, कई पूछा, सड़िया खरीदी है बूढ़ा कि ना खरीदी है? हाँ बूढ़ा, बताई दिया साफ साफ, साड़ी खरीदबू कि ना खरीदबू? ना खरीदब, ना खरीदब, ना खरीदब। एक दाई ना, 50 दाई कह दिहन। ना खरीदबू? हाँ, ना खरीदी है। तू से ना पूछा था, जाने बहुत चिबिर चिबिर बोलती है। कह दिया अपने बिटिया से बोला ही ना बीच में, का बताई दिया था ना, फिर अब ठीक है ना पारे। ए, ना बोल बिटिया, तोरे बोले त जर जाथिन कुल मिला। हम निपट लिए बेनहन से। दिहू ना माई, एको पैसा दिहू ना, कुछ ना दिहू। साड़ी फाड़ी कुछ खरीदिहू ना। हाँ, बक्सा भर भर साड़ी धरे हैं सब जनी। ए, चिंता ना कर, हम हैंडल कर लिए बेनहन। हाँ, तो का कहती है बूढ़ा, खरीदबू कि ना खरीदबू? ना खरीदब, ना खरीदब। कह दिया ना खरीदब त हमसे परपंच ना कर। जा, जा, अपन टहल करा, खसका। ठीक बा बूढ़ा, साड़ी ना खरीदत हऊ हमरे सबकी ताई ना। अगर अपने बिटिया ताई कुछ खरीदियो, त फिर जान लियो, ठीक ना परे। हाँ, हाँ, जा, जा, देखित का कह लिया तू। आव ना बूढ़ा, तब धरती यहर का वहर होई जाई, इहो जाने लियो। सही कहत यह जीजी, अपने सबकी ताई ना खरीदती है साड़ी, अगर अपने बिटिया ताई कुछ खरीदिन, तब फिर जान लिया, फिर ठीक ना परे। हाँ, जा, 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 जौन करे खोए कह लियो, जा, तीनों जनी, जा। चल रे छोटकी मझली चल, बुढ़िया टुढ़िया खरीदे ना। आग लागे बारी जाए तोहार कुल रुपया बूढ़ा, धरे रहा सिर जी के। भगवान करे बुढ़िया कुल रुपया सरी जाए, दइहा लाग जाए, कौनो कामे ना आवे। हाँ? अरे माई, बहुत अच्छा के है, भले ना आए दे है। हाँ, ऐसे परकौआ पाई गई सब जनी, सब पैसा फुकाए देती है तुअर। और का बहिनी, इन्हन का आदत खराब होइ जात बा। जैसे कुछ दुआरे पाए भी का, तैसे अम्मा ई का लाई दिया, अम्मा वका लाई दिया, झूठे पैसा फुकवावत ही। अच्छा हे माई, बजरिया जाबी आज? काम तो नाई रहा बहिनी, कुछ लावे के बा तोरी ताई? लावे के हो तो बताई दी, जाई खरीद लाऊ। अरे माई, वस तो कुछ नाई लावे के बा, हम कहत रहन ना, चली जाती बजरिया तो तीन चीज चाट वाट ले आवती, बहुत चटपटा खाए के मन कहत बा। अरे चुपाई मारे रहो बहिनी, चुपाई मारे रहो, नहीं तोर भौजाई सुन लेइहैं ना तो बवाल मचाई देइहैं। तू चला यहीं रहियो, हम जात है चुप्पे से खरीद लाओ। तब वही लागे कोठरी में लाइ के दइ देब, वही खाइ लिया जाए दोनों जनी। हाँ माई जा, हमसे पूछिहैं सब जनी कहाँ गई अम्मा, कहि देब गई हैं खेते। ये सब जनी लखतिन रहि जइहैं, हमेरी चाट समोसा खाए के फरार। ये सब जनी टहलिन में माती रहिहैं, चाट समोसा खाए के हम फरार। तीनों भौजी गई हैं खेते, लावा हाली हाली झाड़ू वाड़ू हम लगाए ली। हे, यही हुए, यही तो और हरदम फोन टनकाए रहत हैं, नाही तो। हेलो, का भाई? अरे मालकिन, काहे एतना गुस्साए के बोलत है? हम आउब, आउब ना, जाना कि ना अबही? अबही ठंडी खतम ना भई बा, ठंडी खतम होइ जाए तब हम आउब। अरे महाराज, अबही हम आवे के नाय कहत हई तुमका, तोहार जइहा ले रहा के मन कहे तइहा ले रहा। हाँ, तब के तुम फोनवा करे है? अरे मालकिन, हम फोन करे हई बहुत जरूरी काम एक ताईं। जरूरी काम एक ताईं? कवन जरूरी काम? अरे हे मालकिन, जौन हम पढ़ाइया करत रहन और पास होइ गए ही वहमा। अच्छा, तब तो तहार नौकरिया लाग जाए। हाँ मालकिन, नौकरिया तो मिले के पूरा पूरा चांस बा, लेकिन एक ठो दिक्कत बा। दिक्कत? कवन दिक्कत? अरे मालकिन, यह है कि 1 लाख से थोड़ी ऊपर लागत बा पैसा, पैसवा जमा कइ दियब तबे मिले नौकरिया। 1 लाख से ऊपर? हाँ मालकिन, 1 लाख से ऊपर। तो कहाँ मिले इतना पैसा? हे मालकिनिया सुन, हम जुगाड़ बतावत हई, जानत है, अगर उ जुगाड़ कइ लइ जाबू ना, तो फिर जान लिया हमार नौकरी लाग जाए और सब मुसीबत खतम होइ जाए अपने सबके। कवन जुगाड़ बतावा? अरे हे मालकिन, अपन उहे गहनवा वहनवा दइ दिए तू कुल बेच के, और पैसवा जमा कइ दीत, जब नौकरिया पाई जाई तो तोहरी ताईं फिर से गहना गढ़ाई दीत। ई का कहत हा? अरे मालकिन, और कौनो चांस ही नाई ना, केसे और मांगे जाई? तू चिंता ना करा मालकिन, हमार नौकरी लगते भर में तुरंत हम तोहार कुल गहना गढ़ाई दियबै, बल्कि वसे ज्यादा बड़ा बड़ा गहना बनवाई दियब तोहरी ताईं। चिंता काहे के है? लाखन रुपया सैलरी मिले तब कवन टेंशन रहे? अच्छा ठीक बा, रुका रहा, हम अपने माई से पूछ के बतावत हई। ठीक बा मालकिन, जल्दी पूछा और आज संझा ले व्यवस्था कई के बिहान हमें पहुँचावे के बा, नहीं फिर केहू दूसर पाई जाए नौकरी तो ऐसे हाथ धोए के बैठा रहब। ठीक बा, रुका रहा, अब्बे हम माई से पूछी थी। का बा बिटिया, केका फोन आए? अरे माई, तैं आई गए? हाँ बहिनी, हम तो आइन गए। केका फोनवा रहा, हम पूछत हई। वनही तोहरे दामाद जी करे रहे अम्मा। हाँ, का कहत रहे? हे माई, कहत रहे ना कि जवन परीक्षवा देहे रहे ना, ओमा हम पास होइ गए हई और हमार नौकरी लागे वाली बाटे। अरे बिटिया, ई तो बहुत अच्छी बात ही हुए। अरे नाही माई, थोड़ी दिक्कत बा नौकरिया पावे में। कवन दिक्कत बहिनी? हे माई, 1 लाख से थोड़ी ज्यादा पैसा लागत बा, पैसा जमा करिए तबे नौकरी मिले, नहीं ना मिले। अरे बहिनी, सुनत हई अब योगी और मोदी जी के राज चलत बाटे, हमार घूस पात सब बंद होइ गवा बा, तब कैसे के पैसा लागत बा? अरे माई, खाली कहे सुने के ताई बंद बाटे, और कुछ मनई जहाँ लूटे पावत है, लूटत है, जानियो। सरकार केतनी निगरानी रखे, जब चारी कोना चोरवे बैठा है तब। तब बिटिया 1 लाख रुपया जमा करे के पड़े? हाँ माई, 1 लाख से ऊपर ही लागे। कहाँ पउबू बहिनी 1 लाख रुपया? हे माई, हम ही कहत हई ना कि जवन हमार गहनवा चढ़ा रहा बियाहवा में, ला उहे दई दे, उहे बेच के पैसवा दई दी उनका। अरे बिटिया, तू पगलाए गए है, हाँ? अपने देह गहना बेचबू? अरे तो का करी माई, गहनवा तो दोबारा बनवाए लेबे फिर से, नौकरिया थोड़ा मिले। हाँ बिटिया, सही कहती है। अब माई नौकरिया मिल जाए तो 1 लाख रुपया महीना उनका पगार मिले लागे, बढ़िया सैलरी, खूब अच्छे से तब ठाट से रहबे, हर महीने में चाहे एक गहना बनवाउब। बतिया तो तू ठीक है कहती है बहनी, लेकिन तू चिंता ना करा, तुहे गहना बेचे के जरूरत ही नहीं ना, हम 1 लाख रुपया के व्यवस्था कई दियब। ऊ कैसे माई? अरे बिटिया, चलत हई 1 बीघा खेत आपन गिरहु धई दियब। फुरै रे माई? और का बहिनी, 1 लाख रुपया में खेतवा गिरहु धई दी और 1 लाख रुपया तुहे दई दी और दामाद जी का नौकरी लाग जाए। अब खेत वेत गिरहु धरा रहे तो आपन तीनों मिला कमाए कमाए छड़ाउबे करिहैं। हाँ माई, सही कहत है। अच्छा ठीक बा बिटिया, तू यहीं रहा, अब कौनो के काने खबर ना जाए चाही, कौनो से कहियो ना कुछ। नाही माई, हम काहे कहबै, पागल है का? तो ठीक बा बिटिया, तू यहीं घरे रहा, और हम जात हई प्रधान के लगे, कह देबै 1 बीघा खेत ले लिए गिरहु और हमका 1 लाख रुपया दे दिए, और ले आई पैसा दे दी तुहे, चुप्पे से ले जा दामाद जी का दे दिया। ठीक बा माई, जा जल्दी तय, भाई भौजी ओजी है ना, नहीं अब आई जइहैं तब पूछे लगिहैं कहाँ जाती है कहाँ नाय। इहे रहत है बहिनी, नैहरे महतारी रहत हिन त कौनो चीज की टेंशन नाय रहत है। कभो भी एनी टाइम चाहे जौन चीज के जरूरत पड़त है तुरंते मदद मिलत है। खैर चली बहरी झाड़ू वाड़ू लगा के फिट कई दी, तने भौजइये हमार आवे त गुस्सा ना करे। लाला जी जितना पैसवा कहे रहन लाए है पूरा पूरा ना? हाँ बनवारी के माई, 1 लाख रुपया कहे रहू, 1 लाख रुपया लाए है। बाकी हमारा एक ठो शर्त बा, खेते के पूरा कंप्लीट कागज हमका चाही। अरे लाला, तुहसे बेईमानी कइके हम कहाँ जाबे, हैं? खेतौनी के ओरिजिनल वाला कागज लइके आए है, ओरिजिनल वाला। हम आपन 1 बीघा खेत गिरव धइ दियत हई तोहरे लगे, ओकर कागज दइ दियत हई। 1 लाख रुपया दियत है ना, जब हमार बेटवा 1 लाख रुपया तुमका दइ देइहैं, तब वही लगे हमार खेत छोड़्या। अरे मोरी माई हो, ई का हुअत बाय? तब लिया बनवारी के माई, लिया लइ जा, पैसा वैसा धरा, कागज हमइ दिया। हिया अम्मा, ई का हुअत बा? केस पैसा दियत है लाला जी? हे भगवान, ई कहाँ से आइके फाटी परी? हे पतोहिया, लाला जी से 1 लाख रुपया हम उधार लियत हई, तोहरे सब की ताई। हाँ भौजी, तोहरे तीनों जने के ताई माई लियत बाटे पैसवा। हमरे तीनों जने के ताई कवन काम बा हमरे सब की ताई लिए का? हमें तो लागत बा कुछ गड़बड़ घोटाला बा। जिज्जी, ए जिज्जी! का बा दखिनाही? अरे बड़की जिज्जी, का जानी केथुक ताई लाला क बलाए हैं अम्मा, पैसा वैसा लियती है का जानी कवने चीज के ताई। चला ता जल्दी। का अम्मा, केस पैसा वैसा लियती है? अरे तोन्हनइ की ताई लियत है, तोन्हनइ की ताई। हमरे सब की ताई? अरे अम्मा, तब तो बहुत बढ़िया बाटे, लइ लिया, लइ लिया, लइ लिया, तब के हमरे तीनों मिलम बांट दिया तीन तिहाई कइ के। अरे बड़की जिज्जी, इतना ना खुश हुआ, पहिले बूढ़ा से पूछा, ई केस कागज लेहे हैं, कागजवा केथुक ताई लेहे हैं? अरे अम्मा, ई का बा, ई केस कागज वागज लेहे हैं? अरे तोहरे सब जनी नाय समझती है, मने तोहार बूढ़ा तोहरे सबसे पूछ के नाय धरती है का? का नाय पूछ के धरती है? मने तोहरे सब जनी के नाय पता बा, तोहार बूढ़ा 1 बीघा खेत गिरव धरती है, गिरव धइ के 1 लाख रुपया लियती है हमसे। अरे मोरी मैया, का करे के ताई? अरे इनके दमादे के नौकरी लागत बा, 1 लाख घूस लाग बा, वही दिए के ताई ते निकरुआवत हईन, हमसे कुल बतिया बताइन तब, तोहरे सबसे नाय बताए हैं का? अरे हमारी मैया रे मैया, हमरे सबके चुप्पे चुप्पे बूढ़ा खेत गिरव धरे जाती है। तब काहे न धरी? खेत हमरे नाव बा, चाहे गिरव धरी, चाहे बेची, तूसे कौन मतलब बा मोटका? काव कहियो बूढ़ा, काव कहियो? हमरे सबसे कौन मतलब बा? हाँ, हाँ, और का, कौन मतलब बा? हमार माई हुए, ओकरे नाव कुल चीज बा, खेत बारी कुल बाटे, चाहे जवन करे। हम चाहे बिटिया के दी, चाहे दमादे के दी, चाहे बेच ली, चाहे जवन करे, तोरे सबसे कौन मतलब? हैं? काव कइ लेबू तू सब जनी? ये बूढ़ा, पकड़ के टंगरिया ना घिर्राइ के लइके जाए तोहरे बिटिया खिया का आओ बेका जाने रहे हो। अगर खेत गिरव धरी तो। ये तो गिरव धरे जाती है। हे लावा कागज पत्तर, बाड़ी आए हैं कागज पत्तर वाली। अने हो देखा जिज्जी, 200-250 का साड़ी खरीद कहन अपने सब तो इनके जीव नहीं करेगा, पैसा लेकिन नाई नहीं करा। बिटिया के 1 लाख रुपया दिए ताई खेतवा गिरव धरे जाती है। चला खेत बारी गिरव धर दिया, हमरे सबका लड़का बच्चा बालू बुकई है। भाई माता जी, आप ई तो गलत काम करती हैं। हम ना दिया पैसा वैसा तुहका, और ना खेतवा तोहार लिखाऊ। ई झकसा वाला काम हम ना करीत, ई सब हमें बिल्कुल ना पसंद बा। तू का सोचे रहे बूढ़ा, हमरे सबकी ताई एक ठो साड़ी ना खरीदू, तो उनका 1 लाख रुपया दिए दिए भाई। का बिट्टी, कैसन लागो? तू खूब कूद कूद माई इसका मिनहा करती रहे, ना लिया, ना लिया। अब पता चली भौजाई से दुश्मनी लिए से कौन हाल हुआ था। अरे मोरी बहनी, हम तो झूठे अपने भौजाइयन से पंगा लइ लिहन। अगर वह दिन अपने माई की तरफ से न बोले होइत, भौजाइन की वारी से बोले होइत, तो 200-200, 250 का साड़ी आवत, बहुत आवत, 1000 रुपया में आवत तीन साड़ी। भौजाइयो हमार खुश रहतिन, अब आज हमरे जरूरत पे हमार साथ दियतिन। हे बहिनी, हम काव करी, हम तो अपने गोड़े पे खुद ही कुल्हाड़ी मारी लिहन। अब तो लागत बा बहिनी, हमका आपन गहना बेचे के परे। अगर प्रेम से कहतिन जीजी, तो का अपने सबन के मदद ना करीत? और का बहिनी, नंदुआ के नौकरी लागत बा, हमरो सबका खुशी होती रही। लेकिन ई का आवा, हमरे सबके से ऐंठ के चली है, तो थोड़ो हमरे सब मदद करा जाए। ले लिए ऐंठे का मजा। ए दखिनाही, देख देख, बूढ़ा तो जैसे एकदम मुँहे हक्का बक्का होई गए बाटे। आ जीजी, बोलिए ही नाहीं फूटत बे, बूढ़ा जैसे सदमा लाग गा। ए, खूब बिटिया के कुदाए में कूदती रहिन, अब कूदे। अब तो बहिनी अपने गोड़े कुल्हाड़ी मारे नहीं, चली माई से सिफारिश कई के कौनो खान गहनवा मांगी, ले जाए के उहे गिरह उरह धई के बेच बाच के पैसवा जुहाई, जुहाई के दी जमा करे। भौजाई से बहिनी बिगाड़ कइ लिहे है, कौने मुँहे मांगी वन के सबसे। ननदी मोरी लुटनी है दैया दैया, ननदी।